एक जा बराती वाले, एक गाड़ी छूटत है, जेके जाए क हौ जाए, ओकरे बाद गाड़ी भिनहिया छूटी, भिनही 9-10 बजे पहुँचबा तुम लोगन घरे। अगर भाई हम 4-5 मिनट और रुकल होइत ने, कम से कम 10-20 प्लेट तो गुलाब जामुन खइले होई। बा, 10.5 मिनट रुका होई ने, करिया फरकवा वाली हमें नंबर दे दियो। सरऊ, करिया फरकवा वाली हमार सढ़ुआइन बाटे, हमसे बतियाओ का है? अरे सारे, ते काहे वहाँ चला आए? बाऊ ना कहत रहन कि जेके जेके जाए क होए घरे चलिए, एक ठी गाड़ी छूटत बाटे, ओकरे बाद गाड़ी छूटी ना, तब सीधे भिनही के 9-10 बजे जाए के मिली घरे। हम कहे हमहू चल चली घरे, नहीं भैंसिया के लगाई। का रे सारे, हुआँ बियाहवा के करी? बाऊ हन, बाऊ कह के लेके अइहैं दुल्हन। हे बिजली, बहरवा आवा है, देखा हम आए बाटी। मामा आइयन, हमार मामा आइयन, मामा मिठाइया लेके आए बाटा। ते हर बार मिठाइया पूछे ले, ए बार मिठाई लेके आए बाटी। लावा दा। का रे बिजली, तोर बाऊ कहाँ बाटेन? घर में बर्तन माजत हैं। और तोर माई? गइल मुर्धनी माटी आने। अच्छा, बाऊ भेज। बैठा तो हम भेजत हई। और भैया सब ठीक बा ने? हाँ, और कुल रिश्तेदार ठीक बाटे। ये तोरे गउँवा में अगुवाई करवावे आए रहे, सोचे चली बिजलिया से मिल लेई। बिजली का लखत है, जा दुकानी से नमकीन और घरे में से चाय बनवा के लेके आवा। ठीक बाटे बाबू। लावा एक मुट्ठा खाए लेई, जान थोर हो पाई है। बाबू नमकीनिया ले आए, मामा कहाँ गए? तोरे मामा कौनो जरूरी काम रहा, उन चला गए अपने घरे, जो नमकीनिया फेर दे। रहा दा, हम ना फेरे जाब अब। अरे सारे 10 रुपया अनासे खर्चा करत है, जो फेर के आ। रहा दा, हम खाए लेबे की। हरिओम, हरिओम। राम राम पंडित जी। राम राम। आइए सामने अपन कलधंसा मुँह लेके हमरे पर, ये अब हमार पूरा दिन आज खराब जाई। पंडित जी, तोरे के यहाँ कौनो कामो से ना आ सकी? अच्छा, काम बोला। अरे, हमरे लड़िकवा के देखा, कहाँ बियाह शादी पड़ी, तनी दिन पाती देख ला। चला आवा देखी। ए धीर जा, पानी ले आओ, पंडित जी आए बाटे। जजमान, रहा दा, पानी हम ना पियब, अगर खाना बढ़िया बनल हो तो लावा खाना खाए लेई। पंडित जी, कोहड़ा के तरकारी बना हो, खाबा? रहे दा, हम सुख भूखल बाटी, हमें अच्छा न लागी। बुलावा लड़िकवा के देखियो न। ए धीरज, अच्छा वैसे है, बताओ। पंडित जी गोड़ रखा थी। सदा सुहागन रहा। अरे पंडित जी। सदा पेट तोहार भरल रहा है। पंडित जी देखा, ये हमार लड़िकवा हो, तनी देख ला। हाँ, हाँ, देखत हई। उसली गुसली जोखू के लड़िका धीरज के बियाह कहाँ होई? तो बाबू हमार बियाह इनके गोदिया में होई। जाई ना कमाए पिया डर लागे। पा लगी बाऊ। खुश रहो, खुश रहो। का रे बिजलिया, एको दा बतइबो ना कि एक बाऊ हम घरे आवत हई। मेहररुआ से अपने फोन कइके बतियाए मोर, मेहररुआ कहत हो चली आवा, जब ढेर नासिक में गर्मी पड़त बाटे, त हम चली आए। ऊ तो हम जानत हई, बिना अपने नानी के मर्जी से तू अइबे थोड़ी न घरे। का रे सारे नासिक से आए, एक ठे चड्ढी लिया तो देखत है हमार कुल चड्ढी फाट गए बाटे, जहाँ बैठीला हम तोप तोप बैठीला। ओहो बाऊ, तोहार तो खियलवे भुलाइए, अपने मेहररुआ बिदे नासिक से साड़ी लेके आए है, तू एको दा हमें बतइबो ना करा, नहीं तोहरो बिदे चड्ढी ले आए होई। तू तो सरऊ अपने मेहरी से हरदम बतियावला, हमसे कहाँ तोहार टाइम मिलेला बात कैली, कहाँ तोहे हम बताई कि हमार चड्ढी फाट गए बा। चला अच्छा, कौनो बात ना बाऊ, अगली दाँय तोहरे खातिर ले आई। जात हई बाऊ घरे में, हमरे फुलगेना के देखे बड़ा दिन होइए बाटे। तोरे बिजलिया का भेल रे? अरे बाऊ, मोर मेहररुआ मोके मार के अँखिया अँखिया फुलाए देस मोर। का रे ससुर कहीं, हमरे लड़कवा काहे मार दी रे? तोर बाप तोका खिया के पहलवान बना देहन का? इन्हें दहिजरू पूते के मरबे करे है, तू चुप रह बुढ़ऊ अब्बा, तोहू खूनब। इन्हें कमाए कौन फायदा जब हमें फटही लुगरी लाइ देत हैं। का रे सारे, कौन जरूरत रहा ओका फटही साड़ी देवे के, ऐसे बढ़िया मत देहे होते। अरे बाऊ, ये स्टेशनवा गिरल रहा है, हम उठाए ले। ए डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। का बा हो? हमरे बाबू बचा ला, ससिया इनकर ऊपर नीचे होत हो। लावा, लावा अंदर। कंपाउंडर, हे कंपाउंडर, यहाँ आवा। तोहरे बाबू के हालत बहुत खराब बाटे, उन्हें आईसीयू में भर्ती करे बाटी। तो डॉक्टर साहब, हमरे बाबू से मिलवा दा। चला, अच्छा आवा। कंपाउंडर, आईसीयू ढक्कन खोल के मरीज के दिखा दा। को डॉक्टर साहब, हमरे बाबू कैसन बक्सवा में रखे यार? अरे, उनकर शरीर के टेम्परेचर ढेर होइए रहा, हम कहे बक्सवा में रख दे, ठंडा हो जाए। हमरे बाबू टेम्परेचर घटावा बढ़ावा जिन, इनकर जांच करा, देखा का भय बाटे। ठीक हो, हम जांच करत हई, ऑपरेशन करे के होई तो ऑपरेशन करब। कंपाउंडर, झटका मारे वाली मशीन द्या। मरीज के हालत एकदम खराब होत चली जात बाटे, गार्जियन के बतावे के पड़ी। तुम्हारे पिताजी की हालत बहुत खराब है, वो नहीं बच पाएंगे। उन कैसे ना बचे, उन्हें हम बचाई। अरे जीजा, ये इतना ब्रांडेड का करे दारू लेके चला है? हम कजरारी पी ला ने। बर्फ के पानी रगड़त पानी राजा। तो मिस्त्री, हमार पंखवा बनाया? नाहीं भैया, बनाए ना बाटी, ये धरल बाटे, बनाए देइला। कहो मर्दवा, इतना दिन से तू हमें चूतिया बनावत है, एक पंखा बनाई ना पावत है, तोहे पैसा दे दिया तो हमरे शरीफी फायदा उठावत है। परेशान मत हो भैया, पंखवा हम बनाए देला। तोहरे पंखवा के तबवा वाला तरवा जरिए रहा है, उहे लगावत बाटी, लगिए तोहर पंखा बन जाई, ले जाया। भैया, हमरे ऊपर बीतत तो हम ही जानम ने, हमार मेहरारू लाते से मार के गोड़वारी बैठा के रात भर बेना डोलवावे ले। एकर मतलब तोहार मेहरारू बड़ी लड़ाकू बा ससुर कई, तो ओकर गर्मी पंखा ना शांत कर पाई, ओके एसी क हवा चाहत बा, ओके एसी लगवावा। ठीक भैया, समो तक पंखवा दे देहा। ठीक बाटे, हम बनाए दे दो, एसी लगवाए देहा। ठीक भैया। ओ भैया, पंखा बनिया ही है? का चाचा, बुढ़ौती में तोरे दिमागवा के स्क्रू ढील बाटे का? पंखा के दुकान बाटे, पंखो न बनी। हला भैया, तब हमरो पंखवा बना दा, एक डढ़िया फोफिया दूसर लगाओ खो। तो मर्दो, ये बेना ना बनत बाटे, इलेक्ट्रीशियन के दुकान बाटे, इलेक्ट्रिक पंखा बनी हमरे के यहाँ। तब भैया, तू केथक मिस्त्री बाटे, हमार पंखा ना बना पइबा? ए बिजली, ए। हाँ भाई। ए बिजलिया। का? चल आम बीने चली। हम ना जाबे, त जाओ। अरे सारे, कुल बगिया में का आम बीन ली है? अरे सारे भाई, बहुत रात बात। अरे सारे, 4 बजत हौ। खुदे बिजली भूत। अरे बाप रे, बचा ले भैया। भाग सारे, मजाक करत रहे हम। भाग सारे, हमार गांड फाट गए। चल जल्दी जल्दी बीन ले।